आप सब नमस्ते। और सब ठीक है ना? और घर में लड़के बच्चे ठीक हैं? आप सबके चलते सुनावे एक ठे गाँव के लड़की शहर के लड़के के साथे शादी भय है, तो ओके जाए के शहर में कौन बदलाव आइस। तो लड़की गए है ना ससुराल, ससुराल गए तो महतारी और ससुइयो जौन रही ना, चली गई मंदिर दर्शन करे। दर्शन करे तो बेटौनू कहे, "जा मम्मा चली गई मंदिर दर्शन करे, सुबह के नाश्ता जा कुछ बनाए लावा।" कही, "ठीक है।" चलते नाश्ता बनाओ, वैसा बनाओ नाश्ता कि अंगुली चाटत रह जाबे। इतना कह के चली गई भाई, किचन में देखे तो सारा बर्तन जूठ पड़ा। अब सारा बर्तन जूठ पड़ा तो वाशन मशीन रहे बड़ी वाली, तो उसका सुने रही कि वाशन मशीन में कपड़ा धोवा जात है, लेकिन वो जानत नहीं कि बर्तन धोवा जात है। तो सारा बर्तन बटोर के वाशन मशीन में डाल दी। सारा बर्तन डाल दी, मशीन भड़ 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 होए लाग, जो मशीन जले लाग, धुआं धक्कड़ होइ गया। बेटौनू दौड़ा दौड़ा, "यानी काव कइ दू, काव कइ दू, जलाए दू, जलाए दू, काव कइ दू?" कही, "क्या कीन, काव गलती? धोए लीन बर्तन, सारा जूठा पड़ा रहा, डाल दिन मशीन में धोए, पूरा कौन वजह होइ गया?" कहिन, "अरे भगवान, कैसे तू कइ दुहू, सारा सत्यानाश कइ दुहू, ये तो सारा बर्तन तोड़ ताड़ दिहू। वाशन मशीन में कतो कपड़ा धोआ जात है, कपड़ा धोए गया कि बर्तन धोए के मशीन आए, तू सारा कपड़ा तो सत्यानाश कइ दू, मशीन सारी फूंक के बार के धइ दुहू। चलो ठीक है, अब हम जात ही, अब हम बाहर नाश्ता कइ लेब, लेकिन जब तक माँ ना आवे तब तक तू कुछ कौनो सामान में हाथ ना लगाओ, छो ना कुछ हो, कौनो चीज में हाथ ना लगाओ, तो ऐसे बैठो लेकिन छो ना कौनो सामान जब तक माँ ना आवे।" इतना कह के चला गए भाई, चला गए तो फिर भाई घर में गई, अंदर झाड़ू लगावे लागी, झाड़ू लगाई, सफाई करे लागी घर में, तो देखी लैपटॉप पड़ा रहा है, लैपटॉप पे कहती हैं, "ये तो लैपटॉप पे बड़ी धूल मिट्टी जमी बा, बहुत माटी।" लैपटॉप पे धूल मिट्टी जमी रही। अब भाई धूल मिट्टी जमी रही तो ओका धोए ली, कहीं कैसे मास आदमी है कि बताओ, इतना गंदा में रखते हैं, मिट्टी धूल जमी बा, कितनी मिट्टी कितनी धूल जमी बा। अब चलते एका हम निरमा साबुन से एका साफ कर दे। तो ले गई, साबुन लगा लगा खूब धोई, ओका धोई के जहाँ कपड़ा सूखत वहीं टांग देही, टांग के फिर अपन काम में चली गई। फिर भाई आयन, आदमी आयन तो देखत हैं, उनके आयन घरे में तो देखें तो लैपटॉप पे निगाह पड़ गए। कहेन, "रे, का कइ दू माँ, 50 लाख हजार सामान में पानी डाल दू, का कइ दू, का कहीं का डाल दिन जी, का कइ देन?" "अरे तू समझते नहीं, तू इतनी गंदगी तोरे घरे में रही, सारी गंदगी साफ करें, इतनी गंदगी लैपटॉप पर रही कि इतना हम ओकर सफाई करें, मट्टी धूल मिट्टी ओकर साबुन से धोए के टांग दें तो कौन वजह करें? सफाई तो करें आपके घर के, ये सफाई कइ दें तो कौन गलती कइ दें, इतनी गंदा भरा है?" कहने, "भगवान, कपड़ा धोआ जात कि एका धोआ जात, तो गंदा कर दू, हमार 50,000 में तन पानी डाल दू, इतना नुकसान कर दू, कैसे पागल यह है, कैसे तहार महतारी बाप सिखाए के पठाए है, का करे है?" कही, "माँ बाप, महतारी बाप सफाई करे के भेजे, सफाई हम कह के करे के पठाए, सफाई करे, कौन गलती करे, ये करे।" इतने में डांटत रहा, ससुइयो आई गई भाई, तो कहत, "यहाँ का डांटत रहत है, का हमेशा का डांटा बोला करत है, सीधी साधी इतनी कारबारी पतोह हम पाए हैं, तो इतना डांटा बोला करत है, ऐसा का डांटा बोला ना करा करा।" कहीं, "डांटी न बोली, का करी, ता पतोह पहले देख ले ला, कितना हमार गंदा के देख ले, पहले धोए के काव टांगे हैं, पहले का देखा।" कही, "होए धोए होए, फिर दूसर ले ले, कोनो बात नहीं, ना धोए दी तो धोए दी, सफाई करी, कोनो बात नहीं, कुछ न बोले।" इतना लेके भाई चली गई। चली गई तो फिर कुछ दिन के बाद चली गई मार्केट करे भाई। मार्केट में दुकान पर कपड़ा बिकत रहा भाई, कपड़ा खरीदे गई, आपे लेके उके बिकत रहा तो देखी दुकानदार पूछत हैं, "कितने के है?" तो दुकानदार कहत है कि 600 के है। कही, "600 के, 100 के माल तो 600 बतावत है।" कही, "अरे 600 के नहीं, और कितने के?" "अरे भगवान, 600, 100 रुपये में कहीं सामान कुछ मिलता?" तो कहती हैं, "हाँ," से कहे, "नहीं एक पैसा," कहे, "नहीं 100 रुपया दे, देखो दे, नहीं, नहीं।" ये तक कह के चल जाए लागी। तो दुकानदार बोला, "तो आओ, आओ, सुना, सुना, ले ले, ले ले, कितना देबू, कितना देबू?" तो कहती है, "कितना देब का?" "200 दे देब।" कहीं, "200?" कहे, "नहीं, 400 देब हो, 400 दे दे।" कहे, "नहीं, 200 से एक पैसा नहीं ज्यादा देब।" भाई, 2 पैसा के, 2 रुपये, 200 के खरीद के लेके चली, ले ली। मार्केट में घूम घूम के ऐसे सारा सस्ता सामान खरीद ली भाई, सारा सामान खरीद ली। जहाँ 10,000 के मिलत रहा, 100 रुपये में सारा, 100 रुपये में खरीद ली। खरीद के सारा सामान, जहाँ 10,000 का सामान मिलत रहा, वहाँ 2,000 का भाई सामान लेके आए। सारा खरीद के लाए के घर में सामान धई दी। दुकान में सारा सामान शॉपिंग लगाए के से धई दी। बेटा लगाए दी दुकानिया, काय खोलाए दी, का वन सामान ला लाए दी, सामान लगा के धई दी। ये तो बहुत सारा सामान भर दी। हम कहत भगवान कटोरा मांगे, भीख मांगे के पठे दी, कटोरा लेके भीख मांगे भी का कह दी। कहीं का भा, कहीं देख ले, सामान इतना भर दी, का हो, हमको तो कटोरा लेके भीख मांगे के पड़ जाए, सारा पैसा खर्चा कर दी। सब बरबरात रहे, तो कही, "अच्छा बेटो, बताओ कितने के सामान होए?" कहेन, "का बताई, 20,000 के सामान खरीद के लेके आए हैं।" कहेन, "20,000 बताओ तो हा।" "अरे बेटो, 2000 में खरीद के लेके आए हैं।" कहेन, "अरे 2000 का है?" कहेन, "हाँ।" कहेन, "बताओ तो पढ़ा लिखा फेल है, हम तो फेल होइ गए।" कि मान लेब कि जौन गलती करी तो करी, लेकिन मान लेब कि बुद्धिमान अहै, अकिल वाला है, भले से गाँव के लड़की है, जैसे रही गाँव के वैसे नहीं है, फेल ही गाँव के लड़की आगे है। वही ऐसे कहानी है। अगले वीडियो में कल फिर मिलब।